आजकल भइया बहुत गर्मी परत है, लेकिन हालत खराब है। यही के नाते सोचेन कि तनिक भर चली बहरे खटिया बिछाए के बैठी, तो बहरे इहे चला आए बाटी। का करी, घर म मेहररुआ कच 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 करे रहत ही मोटकी जौन बा, और ओकरे बाद में बहरवा सुखवा और कलुआ सारे खुराफात करे रहत हैं। 15 रोज होइ गे भइया, पुरबहिया से मुलाकात नाई भय, और यन्हरे सारे हरदम हमरे पीछे लाग रहत हैं। बहुत परेशानी से चलित बाटी, लेकिन आज तो पुरबहा से मिलके रहब, चाहे जवन मन जवन हुए, पुरबहा से मुलाकात जरूर करबे। काहे से आज कल्लू और सुखे के केहू के बताए नाई ही कि हम कहाँ जाइत हई। यही के नाते बैठा ही बहरे कि अब्बे जैसे चाय पानी पियब, ओकरे बाद मोटका जइहें घर में काम करे, बस यहीं से निकल लेब, केहू के बतइबे नाई करब कि हम कहाँ जाइत है। जाओ भला भे नहीं का, हम तुहें कहाँ कहाँ आगे पीछे कुल हेर डारी थे, तोहार पते नाई बा। और ओकरे बाद में तू आज यहाँ बैठा बाट्यो, हम कब से तुहें हेरी थे कि कुछ नाश्ता पानी कई लियो। हाँ, अब बिया उआ छोड़े के रहा, चला जाते खेतवा तो बनवा नवा लेते, बिया उआ छोड़ उठाते, तो तू यहाँ आके बैठा हो हवा खाए। ओ, तो हम सोचले नाई रहेन यार, बियो छोड़े के बाद। ऐसन है, बियवा जाई आज बजरिया से ले आई, तब बिहान खेतवा तो बनाई के बस वही लागे छोड़ दिया भाई। हाँ, लेकिन कवन धान लइके आई अब की बैठावे कत्ती, हम यह नहीं समझ पाई थे। बताओ, कोनो हुए तोहरे निगाह में तो। अब झिनकू बप्पा कोनो महके वाला चाउर लौते, चाहे बासमती लौते हो, और चाहे कोनो महके वाला, चाहे काला नमक ले आउते हो। हमार बड़ा मन करत है खाए के, उहे ले आउते, बोए बैठाई जात तो ठीक रहा। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, उहे ले आई। आज सजवक जाई बजरिया तो लइके आइत बाटी, भिए हुए दियो, अब बिहान खेत उत बनाए के बस छोड़ दिया भाई। अच्छा, ठीक बा, तू बैठो, हम चाहवा लेके आई बाटी, पी लियो, ओकरा में जाओ बजरिया, सुखे भैया के बुलाई लिहो, हाँ, और राम पदारथ भैया के गोहराई लिहो, तीनों जन के गोहराई लिहो, तब जायो, बढ़िया धान है, वहीं विजय के यहाँ से ले लिहो, और बढ़िया बढ़िया धान लेके आए बाटे, हाँ, और बासमतिया ना मिली तो काला नमक ले लिहो। ठीक है, ठीक है, तू जाओ तो पहिले बजरिया, तो हम पुरबहा गोहराए बाटी, तू यहाँ से जाओ तो पहिले। का खुसुर फुसुर करत हो सत्ती यार के, हाँ? नाही, नाही, खुसुर फुसुर नाई करी थे, वह सुखवा के कहत रहन कि आज कहाँ होई, वका बुलाए ली तो होग लेके चला जाई। ठीक है, अच्छा तू देखो, देख सुन के जाओ, हम जाई तनी घर के कुछ काम करी, कपड़ा धोए परा बा, खाना बनावे के है, और ओकरे बाद में चौवा चांगर हटावे उटावे बाय। चलो भइया, ये तो निकरी, अब हमहू चली कामे। और पुरबहा से 15-20 रोज होइ गए मुलाकात नाई भई, चली मुलाकात उनसे पहिले कइ लियई। का हो बड़के बप्पा, माहुर रस खाए बैठा हो, का होइ गए, कोनो बात है का? सोचित है कलुआ, अब कुल काम छोड़ के अब सोचित है पुजारी बन जाई का? बाप पदहिन जाने, बेटवा शंख बजावे। बाप कहियो पादिन नहीं, और ये जात है पुजारी बने। हमें पता है तू कहाँ जात हो। लाओ 10 ठो रुपया दे दियो, हमहू जाई बजारे, चाट चाउमीन खाए के आई, हमरे बहुत तेज भूख लाग बाय। मने सरऊ नहीं के तोहार बाप हमें कर्जा दिहे बाटे, हम तुहें पैसा देई खाए के, हाँ? जाओ जैसे मांगे को मांगो। बड़के बप्पा दे दियो, नाई तो अब सुखे नाई देबो तो दुखे देबो। कहे का तोर मतलब है बे? जैसे कि एक बात सुन लियो, बड़की अम्मा से अब्बे जो झूठे हम जाके कह दिए भाई कि परसोइया पुरबहा से मिला रही, न बजारे गोहराए बाटे मिले कत्ती, तो अब झूठे लात जूता खाबो। यसे अच्छा है कि 10-20 रुपया दे के काम आपन सेट कर लियो, जाओ आपन काम करे, हमसे का लियो दियो है, अपना काम बनता तो भाड़ में गया जनता। माने के परी सारे ते केतना हरामी है, एक नंबर के हरामी है, दोगला है दोगला। तो बड़के बप्पा जब जानत हो तो निकाल के दे दियो चाही, खुराफात करे लागल हो। अच्छा, वहीं जाइत है बजारे बिया आने, और संझा का आइके तोका दियब हम पैसा, नाई तो बताओ वहीं से दुकनिया पर से समोसा वमोसा कहू ले आई। अरे तो बजरिया जात हो, कलुआ कत्ती समोसवा लायो तो हमहू कत्ती लिहा आयो समोसवा। देखो, देखो सरऊ, तोहरे चक्कर में और खर्चा बढ़ा। हमरे चक्कर में नाई बड़के बप्पा, खर्चा तोहार बढ़ गए बा, तो लात जूता खाए से बच गयो ना। अब झूठे बड़की अम्मा से जो कह दियब ना कि पुरबहा से मिले जात बाटे, तो अब तू मार खाबो और कुछ नहीं। तो यही में भलाई है तोहार कि 10-20 रुपया के मुँह ना ताको, खर्चा होत है होए दियो, वसस 10-20 रुपया काज केतना आई और जाई, लेकिन हथवा गोड़वा जब सलामत रही तोहार तब, जान्यो? हाँ भइया, जान गएन। राम राम हो बनवारी भइया। आई गयो सरऊ, आई गयो, तोहरे भर कमी रहा। आओ, सुख तो अइले रहा, सनिचरो आई गए। तोहरो कुछ फरमाइश हो तो बताई दियो। सब जने तो आपन आपन फरमाइश बताए दीन है। तोहरो कुछ घटा हुए जिलेबी समोसा तो बताई दियो, तुहूँ कत्ती ले आई। साले हमरे जिंदगी के तोहरे दूनों जने ग्रह बनि गा हो, पीछा नाई छोड़त हो हमार। जैसे देखो बनवारी भैया, ना हम तुहें कुछ कहित हई और ना हम तुहसे कौनो बात करे आए बाटी। हम अपने भौजी से मिले आए बाटी, जान्यो। तुहें जहाँ जाए को तू जाओ, तुहसे कौनो मतलब नाई है। तू हो बेशरम और थुकायल, तुहसे के बात करी? बस बहुत होई गा सुखवा, जबान संभार के बोले, जतना बोलत है ना, हमसे बुरा केउ होई नाई। हाँ, तो ई तो मालूम बा, तुहसे बुरा केउ हइयो नाई बा ना, तुहसे बुरा केउ हइये नाई है बनवारी भैया, ई जान लियो। जाई हम यहाँ से भाग के, नाई सारे इन्हरे तांडव कराई दीहैं। सुखे काका, बड़के बप्पा तोहरे ऊपर बहुत भड़कत है, का बात है? कौनो बात है का? वह देख लियत है तो पता नाई काहे उनके पारा गरम हुई जात है। हम्मे लागत है बजारे नाई गइन है, कहूँ गा हैं मिले जुले का। पता लगाओ कलुआ, तब इन्हें बतावा जाए। ठीक है सुखे काका, तू चिंता ना करो, पता तो हम लगाए के रहब अगर समोसा जिलेबी नाई आए तो। तो भैया पता लगाई बड़के बप्पा के कि कहाँ जात हैं अगले वीडियो में। और वीडियो अच्छा लगा होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दियो। हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर कर दियो। और जितना हमरे नया भैया, बाबू, बहिनी, दादी, दादा, काका, काकी हैं, हमरे चैनल पे जुड़त हैं, बस्ती कार्टून के 706 के प्यार, दुलार, आशीर्वाद बनाए के रखो। और मस्त रहो, खुश रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। और नेक्स्ट भाग देखने के लिए वीडियो में बने रहिए। अगला भाग कल आएगा और बड़के बप्पा का कैसे कुटाई होता है, कहाँ जाते हैं और किससे मिलने जाते हैं, ये अगले भाग में देखिएगा। तो खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो।